चमेली, ए चमेली, अरे बहरवा आओ। आज धुरकुल्ली पांड़े ने ऐसा काम कर दिया है कि सुन लेबो तो जीव गदगद होइ जाई। किला फतह कर लिया है पांड़े ने आज। तू बहुत नाकारा नालायक समझती रही हो हमको। आज का काम सुन लेओगी ना, जीव हरियर हो जाएगा। हियाँ आवो तू अंदर मा, पता नाहीं काव करत हो बैठ के। सुनो हरिया आए के। काव तीर मार के आज उन गली का गोबर होन जात बाटे? बोला जल्दी, हम कुछ टहल करत रहन, तोरे न्याय सत्यार खटिया करनाई तुरित परे परे। बोला जल्दी। जल्दी जल्दी कपड़ा पहिर के तैयार हो जाओ, हम साइकिल निकाल रहा हूँ, बैठ लो, चलेंगे बाजार। आज तोहार सारी ख्वाहिश पूरी कर डालेंगे। जितने सर सामान सौदा के लिए तुम आज तक हमको ताना बोली सुनाती रही हो, आज से सब बंद। कुल भूसा खेतवा में बेच डारे हैं, जेबिया में धरे हैं 9500 रुपया। आज तुम्हारा सारा नखरा उठाऊंगा सरे बाजार। भूसा बेच डारा है, जेब में धरा हूँ 9500। अरे तब तोहरे दादा आवत होइहैं, बे नीक नीक बिरहा सुनइहैं, वका तू ही सुनो, हम न सुन पाइबे एक्का। दुइ ठो जनावर रहे, एक कुल्ला दूध माठा मिल जात रहा, टाइम से चाय मिल जात रही, उहो मारे सत्यानाश कइ के धइ दिहउ तू। भगवान पता नहीं तुहें अकिल बुद्धि दिहैं कि देबे न करिहैं, हमें तो लागत है तू ऐसे रह जाबो। भूसा भर दी का करे बेचे लागे रहा तू, रह जाबो बौराहा बौराहे तू। हाँ, गजब का बेवकूफ औरत है। तुम आम खाओ, पेड़ गिरने से तुमको कोई मतलब नहीं है। धुरकुल्ली पांड़े का फैसला कभी गलत नहीं हो सकता है। हम बहुत सोच समझ के फैसला लिया हूँ। तुम फटाक से तैयार होइके आओ और दादा के घरे पहुँचे के पहले घर छोड़ दियो। जाओ तैयार हुआ भाई, दियर न करो ना, ई बुढ़वा आवत हो, अब्बे बवाल काट देई। धुरकुल्लिया, अरे करे सारे चांडाल, ई भूसवा काहे बेच डारिस त रे? चार ठो जनावर पाले बाटेन, व सलिया भर काव खइहैं सारे कम कर, काहे त यही मेर काम कर डारिस रे? पहिले सार अकेला घूमत रहा तब ठीक रहा, जब से बियहवा किहन तब से और सारी बौराइ गए है। बौरहा सार बौचट, पता नाहीं कौने घरी में सारी हमरे कुल खानदान में फाट परा, मारिस बंटाधार कइ दिहिस हमारे एकदम से। ए दादा, लिमिट में बोले, फालतू बात बिल्कुल नहीं करने का है, इतना बताई दे रहा हूँ। तुमसे कितना दिन से मैं रुपया मांग रहा हूँ कि हमको रुपया दे दो, मेहरारू को लेकर जाना है मस्किनवा बाजार, उसको टिकिया, गोलगप्पा, सागर का चाट खिलाना है, टहराना है, लेकिन तुम बिल्कुल एक्को रुपया ढीला नहीं कर रहे हो। धुरकुल्ली पांड़े की मेहरारू है, कौनो ऐरा गैरा आदमी की मेहरारू है? उसको बाजार नहीं जाना चाहिए, उसका शौक पूरा नहीं होना चाहिए? अब जौन मन का है तौन खवाओ, हम भूसा बेच के रुपया नगदिया लिया हूँ बस। कहो चिरौंजी लाल, ई तोहरे लड़िका हुए? हम्मे यह बात पर बड़ा भारी संदेह है भइया। जैसे तू तब 1 रुपया में नौ चवन्नी करे में लपटियान रहत हो, 99 के फेर में तोहार 24 घंटा बीतत है। अब ई सार भूसा गोहूँ खेत बारी कुल चौपट किहे डारत बाय। ई तोहरन मेहनत का नतीजा हुए कि तोहरे नाव पर केउ दूसर बिल फाज गए है भइया? ई संदेह हमरे दिमाग से निकारब बहुत ज्यादा जरूरी है। बताओ एका हमें। खेतन में भूसा बेच डारिस है, यका जान के तो हमार संदेह अब धीरे धीरे यकीन में बदलत चला जात बा हो। करे सारे, जब से तुअर बियाहवा किहन तब से घरही में बैठा वही मेहरारू के मुँह ताकत हईस। जा कहूँ देश परदेश चला जा, रुपया पैसा कमाए के लेके आ, घुमौती ना मेहरारू। काहे हमें चौपट करे में लपटियान हईस रे? नाहीं तो तोय बैठ घर मा, हमहीं चला जाई कहूँ मजूरी धतूरी करी, लाई कमाए के देई तोका। दादा, ऐसा है, कुल चीज छोड़ के तुम हमार बात सुनो। जुग जमाना बहुत ज्यादा खराब है, मेहरारू की रखवारी करना हमारा परम कर्तव्य है और मैं अपने कर्तव्य का पालन कर रहा हूँ। गाँव में इतना खराब आदमी बसा है कि हमार मेहरारू बहला फुसला के लेकर निकल जाई, तब तोरे साथे हमार गुजर बसर नाहीं होई। हमारे कर्तव्य पालन के बीच में नहीं आने का, इतना बताए दे रहा हूँ। 24 बियाह उसट भय रहा, तब हमारा बियाह हुआ है, मेहरारू पाया हूँ। पता नहीं जिंदगी में दोबारा ऐसा सुनहरी मौका मिले कि ना मिले। यह लिए तुम अपना काम करने का और मैं अपना काम करता हूँ, बीच में टंगरी नहीं अड़ाने का बिल्कुल। मेहरारू की रखवारी और उसकी सुरक्षा व्यवस्था करना हमारा परम धर्म है। हमको बेधर्म करने का प्रयास ना कर देना, नहीं तो बहुत भारी बवाल हो जाएगा, इतना बताए दे रहा हूँ। ना ना भइया, तू अपने धर्म के पालन करो, पूरी तत्परता से करो, ध्यान लगाए के करो। लइ जाओ तू आपन मेहरारू घुमाओ, मेहरारुए ले तोहरे धन है और है का तोहरे भइया? तोहें बेधर्म कइके नरक में थोड़ा जाए के है हमरे लोगन का। हाँ, तो आगे से बोलने का भी नहीं, इतना बताए दे रहा हूँ, नहीं भारी बवाल हो जाएगा।